रुको। आज तुहे बांध के रखा, तू कतौ ना जाबा। अरे हम कतौ ना जाब, जान के कि चोरावत है अपना गाँव में। ले जाई? अब का ले जाई? तोहा लेके जाई? खाना हो गला, कह दी करनवा पापा खा ले। वैसे ही चोरी इतना तेज होता हुआ है, इसे तबीयत ना सही है, कभी सवेरे सारा खाए खलिया ना हो। ठीक है, फोन करा लगा। कहो है? का? केकर फोनवा? हेलो। अरे बाबू, कहते चोर आयल ह। हाँ, करेजा, बोला। कहते चोर आयल, जल्दी से उठा। चोर? हाँ, जल्दी से अब भाग लावा, नहीं तो देखा तोहरे को कोई उठा उठा मार फोरत फारत हुआ। जल्दी से आओ बाबू, प्लीज आवा यार। अब्बे आधा घंटा में आवत हूँ। अरे आधा घंटा में का पता तब ले। ठीक है, जल्दी आओ। हाँ, जल्दी आओ, जल्दी आओ। ठीक है, ठीक। ठीक है। के है हो? अरे दोस्त हन, का कहत रहू? बोला, बोला। कहत रहे खाना खा ला। देखा, अब जौन खाना हो ओके तू खाए पी ले। हाँ। हम तनी जाते एक दोस्त के हन। तो दोस्ते के यहाँ जाला, जान हमार तबीयत पानी सही ना है। दोस्ते के यहाँ गेला, अरे 10 बजे तक ले रहा, 11 बजे तक रहा, फिर अपने घरे आवा। तू सवेरे 6 बजे आवाला उठ के दोस्तन के घरे से। अरे का दिक्कत है? देखा तो ड्रोन उड़ा उड़ा, ड्रोन उड़ा उड़ा सबकरे घरे में कुल चोरी करत है। अरे तो अपने गाँव में भी चोरी ना होत हो ना? हाँ, जब हो जाई तब तू जाना। अबे तो दूसरे दूसरे गाँव में कुल करत हन, जात ही ना हम। जा तू फरफरा जा, हमसे मतलब ना, सवेरे से संझा जावा, हमरे घर में अगर कुछ हो गल तो तोहे हम कैसे छिन गए भगवाने मालिक हन। देख लो, तोहर लेग पीस के हिसाब से हम काटा, भुला जब तुम्हारा आदमी है। जा। ठीक है, अच्छा ध्यान से घर दुआर देखू, ठीक है? अब हम जात ही ला। घरो दुआर देखब तो हमहू के देखब, जा। हमके तो रोज देखत ही, तू घर दुआर देख। हाँ जा यार, हमार तबीयत सही ना, हमार दिमाग मत खराब करा, जा हटा यहाँ से, जा। पता नहीं कौन दोस्त हुआ सरवा यहाँ से लेके तोहर रात भर तोहर सुतावाला कोरा में लेके, अपन घर दुआर ना खियाल रहत। असलियत में तो वह दोस्त था, कोरवा में सुतावाला। जिंदगी न के बताओ, अपन घर ना देखाता, अपन मेहर ना देखाता, दोस्त फुकौना कामे आई है। आ? बिहान के घर में कुछ चल जाई, तब मुँह चियार के आवा। घर उजारे इन्हन ना है, मरा जा। जा दोस्ते का सोहरावा बैठ गाँव। जा कुछ भल हमरे घर में, तो हम देखा फूंकब, चार पाती खर रख के। साला मालिक घर में चोर आवत है ना, आज हुजरा वाले के पिटबो करब। अगर देखाई गेन हम ना, उन्हें कैसे पीटे ली। डायरेक्ट घर में चलत हिला ओकरी। लेकिन सारा ओकर भयवा वाला चिन्ह जाए। चोरी चला। मालिक घर में आवत हन, सारा को चोर। कौनो सारे पर भयवा ना होए, चलत ही ओकरे घर। सबर करो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे जा। का? बैठा। कहाँ चोर आवत हन? कब गए? तोरे घर में ना आवत हन ना? अरे बाप रे। सच्चो चोर आवत हन, खाली हमनी गाँव बचल हौ, अगले बगले सब जगह चोरी हो चुकल हौ। आपन घर छोड़ के तोसे मिले बदे आए हैं कि तोरे घर में चोर न आवे। पूरे गाँव में हल्ला हो चुकल है, ड्रोन कैमरा कुल चोरी करत हन। सही में ना, हाँ। सुना रहल है। केकरी? उनके घरवा चिथरू के। चिथरुआ, चिथरुआइन सबके घरे चोरा, हंसत हौ तू, आपन पूरा उतना बड़ा घर छोड़ के आयल है ये। तो का भल? तब जब रखले हैं दू दू ठे, तो दे तो नहीं, खाली दू दू ठे राखे है ना। का है? फालतू बोला ना। रात भर बोला की है। का देखत है? कत्तो सारे चोरवा लौकातो ना हन, कहाँ ड्रोनवा उड़ावत है? तो बाहरवा दौड़ा तो घरवा में उड़ावत है। चोरवा इहाँ तो पता चली ना, समनियत घरवे में हो। आई हो बतिया, हमार कुल हरवो ही बक्सा में रखल हो। हाँ, तो हमरे रहते आवत तब चोरन के बताई। यही नाते तो तोके पहिले से बोला लेले कि कम से कम तू लगे तो रहबा। तोहर भैया कहाँ हन? भैया हमार गन पहिया पे। चाहे तो सारे के उधर रही, सही रही। हाँ। बाकी तो हम यहाँ चोर देख ही लेते ही ना। तो डंडवा तो बड़ा मोटा हले चल देले। हाँ, तो एक डंडा मारा तो पसर यही है। अरे बाप। रुको जरा, सबर करो। सही कहा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? और ठीक है ना? और तो ठीक रहा। चला, बढ़िया होला। अरे, पेट बहुत जोर पिरात ह। कुल्ला लगल बा? हाँ। त हमके का करे बोलाइ लेहू तब? काई लेवे के चाहत रहल ना? अरे, त चोर कितना जोर डोलत रहता त सथवा लेके चलता ना। पेट पिरात है। अरे, भैया आवत हन, भैया, भैया, भैया। रुको जरा, सबर करो। अब बहुत जोर पेटवा पिरात रहा। अच्छा, यही से दवाई मंगलू का? तब वही पकड़ा। अच्छा, दवाई ववाई खा ला, ओकर बाद एक चुम्मा उम्मा दा। सही में? हाँ। ले ली? काहे? जा तू हमका दे ना। नहीं, थोड़ी मदद तो चाहिए। अरे तो बाद में तू जा, बात माना, जा हटा। नहीं, नहीं, भैया चाहिए हमके, भैया चाहिए। उधर दूर से हम चोरी चोरी ले ली तो सही चल। अरे तो यार, ये कौन बात है? मतलब धोखे में ले जाके देला दवाई, बाद में तो हो सकला, पेट पिराता ना। हाँ, देखिए, चुम्मा दे के चल, कितना समय लगी? जा, अब जा, अब ऐसे नहीं, रियल में। जा, ना समझ में आता, बेटा जी। कुछ ना, ये मतलब जा यार, बात समझा करा कुछ, तू जा, काहे ना समझता है? एक मिनट समझा के। ए, उ के रहल? वो भैया ना दवाई लेके गए। भैया कम, हमके सरवा सैया ज्यादा लागत है तोर। सैया ना, हाँ। कैसन चुम्मा मांगत रहल? भैया के चुम्मा मांगल है? तो भाई बहन ना चुम्मा मांगल, ई कौन बात कइला है? तोरे घरे पूरा रात हम आइ के जागत हिला चोरन के मारा। ठीक है, करे तू हया, तो तू हमरे मेहरारू का होत हउआ, हमरे घरे का होत हो, हमें पता ना हो। चोरन से बचाव बदे तुहा, जौन कि तोरे घरे आए हैं, तो के यहाँ सरवा उ चुम्मा मांगत हो, हम का करब? अरे तो भैया रहना। सबेर होए वाला हो, अब हमहू के जाए के पड़ी अपने घरे। हाँ, ता मेहररुआ नहीं आ जाए। मेहररुआ आई? इतनी दूर मेहररुआ आई पाई? अगर आ गई तो का करबा? पता नहीं का भला, फोन भी ना करे। हाँ, तो का पता चला आऊ ना जाए, तो कुचाबो करबा, हम का करब अम्मा? पूरे रात जागे, कुछ मिलबो ना करल। तो जहाँ तक पेट पिरात रहल, तो वो भैया पेट पिरात रहल, ठीक हउवे, लेकिन उ सरवा दवाई दे के जाए के चाहिए ना। दवाई देले के बाद चुम्मा कैसे मांगत रहल? अरे यार। अरे यार, हम तो अरे पागल यार। हो जाती तोके समझा समझा। तू पागल हो जा। समझा तू, ठीक हो? पागल रहतू तो बढ़िया रहत, बल्कि हमरे लिए। द पानी पी, जल्दी घरे। ऐसे काहे बात बोलत है? बता के तोहू पनिया पी ले भैया के हथवा के। कुछ मिलबो ना करल, अब हम जाती घरे, ठीक है? नहीं तो, लेकिन कल आई तो पक्का समझ ले, मिस न होए के चाहिए, ठीक है? एकदम पक्का। अब देखा भोरेरिया हो गया, चली घरे देखी का हाल हो, समझ लू? हाँ, जा, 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 जल्दी से। और ऐसन भैया अइया के साथ छोड़ दे, नहीं तो यही बसवा बसवा मारब, भैया कुल निकल जाइए उनकी गाड़ी से। अच्छा, ठीक है ना। भैया सरवा का, सरवा, हम भैया कम, सरवा सैया ज्यादा लगत रहा। अरे, काहे के बतिया झूठे कह देली भैया। नहीं, तब दोबारा आई हाँ, तो ठीक है, नहीं। भैया, ऐसन का भैया न चाहिए हमके, ठीक है? धोखे में साथ देते थे तो का हो गले यार, तू गजब के बात करला। अब तो घर जाते ला, ठीक है, अपने घरे। ठीक है, ठीक है, ठीक, बाय। जा तू, भैया सैया। कैसन सरवा घरवा में आज सुनसान लगत हो, केहू ना हो का? कहाँ गइल पुनमी? पूनम? अरे, अरे, ई का भल? अरे, तो पेट में का गला लगा? अरे, पहले ई तोके का भल? अरे, अरे। रात भर पता नहीं कहाँ रहला ये, हमें कुल तान के घरे में कौन बान्हे रे, कौन बान्हे तोके? हाँ? रुक, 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 छोड़ दे यार, अच्छा से। ई का भयल है? कैसन तोके कौन बान्हे से? रात के दाल भात बने रहे, दाल भात पे कुल चोरा लेगे ना, चोर वाला ना, बर्तन, कलछुल, लोटा कुल उठा लेगे ना, फुकौनू नहीं। चोर? कौन चोर रहेन? तोहर कक्का रहे, सारे घर रखा हुआ तो फुकौनू नहीं। अरे दोस्ते के निकल रहे, सुन पहले हमार बात। अरे, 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 ओके मत, वैसे मत मार। लाला तू। आज सवेरे के तो हम खाए पिए चिता उठा लेगे हमको। तब उठा लेगे। रोटी बचल हो कि रोटियो लेके उनके लेके चल गए? कुछ ना बचल, तवा तक उठा लेगे, लेगे ना। सरवा रे, हम तो प्रीतिया घर अगोरत रही था, हमरे घर में तो कैसी करिए? तो के प्रीतिया घरे जाए कल रहला। प्रीतिया नहीं, हाँ? उ प्रेम के घरे। झाड़, पागल ही कोई। हाँ, कुल चोर है, अगर मन लइका का कहिए? जइबा? इहे चोरवन के उपार ले होती परवा, हमार उपारत है। मार देले रहा अंकुर ना। पूरा घर चोरी कर ले गए ना, तू हमसे लड़त है, बता। अरे, अरे, ओ, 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 दूसरे के मेहर ना रहा। सुन, सुन, दूसरे के मेहर ना रहा। अरे, हमार नहीं, ओ भैया के रहा, अरे, ओ गुड्डू भैया के रहा मेहरारू। वो लोग घरे चोर आवत रहन ना, तो हम कहे कि जो ना, हमने गाँव में चोर ना आवत हन, तो चल के उनके घरे। गुड्डू भैया फोन करे रहन रतिया के नहीं? राती का हम खइले ना, हमें चक्कर आवत। लेकिन ये साला कर क्या रहा है? चला, चला, अच्छा, बाजारे चल जाए और बाजारे सब सामान। आज तू बांध के रखा, तू कतौ ना जाबा। अरे, हम कतौ ना जब जान गए कि चोर आवत हन अपने गाँव में। ले जाई? अब का ले जाई? तोहा लेके जाई? अब तो जवन लेके जाए के रहन, लेके चली। अरे, लेटैया मत फंसा रे, पगली। कहूँ न जाबा अब। मरा, अबहीं मरा। अब कत्तो न जाबा। कहाँ जाबा यार? अब घरे रहबा, नहीं तो घोंप देब। कत्तो न जाए। हाँ, नहीं तो फोड़ देब तोहई हम। समझ जाया। हाँ? दूसरे घर रखावत है, न फुकले से नहीं तो अपने घरे में मार के चल गए। का? तोहर पिछवाड़ा। तो बोले, जा मारा। मारा तोहर।